अरे जब से भइल बा भौजी के देवर वायरल, बोलेला टेंगे टेंगे। जय राम भैया। जय राम। और का हाल है? और ठीक है। आवा, बहुत दिन बाद आया हो। अरे का बताई भैया, समय नहीं मिल रहा है। आओ बैठा। बड़ा काम धंधा करे लाग्या हो। अरे अब का कीन जाए, बैठा भैया। बैठी? हाँ, हाँ, बैठा। और का हाल चाल है? एकदम बढ़िया है, बहुत सम्मान देत है। अरे सम्मान न दी हो। अरे बिल्कुल, बिल्कुल। और बताओ भैया। और ठीक है, का हाल है तो है? बढ़िया है एकदम। जानता हो? हाँ भैया। हमारे लड़का एक पैसा का नशा नहीं करत। अच्छा। हाँ। दुइ पैसा के तो करते हुए भैया। का बात करे यार, हमार बेटवा एकदम गाय है, गाय की बतावत है। अच्छा, गाय बेटवा दूध देते हैं, माठा त मरते होगा। एक काम करा। हाँ। एक ठी बरधा देखे ही, अब बियाह करे तो बता दे। हाँ। हट यार, तू अजीब तरह बकतही करता है। अरे हमारे कहे के मतलब बेटौना हमारा एकदम सीधा है यार। अच्छा, तोहार बेटवा बुर्ज खलीफा टाइप के है, हैं? ये सब छोड़ा, तोहार बेटवा बीड़ी पियत है। अब बताओ का करबा? का बात करता है यार? यकीन नहीं आ तोका? 100 रुपया के शर्त लगावा, लेकिन पैसा पहले ले बता देते ही। ठीक है हो, कौनो दिक्कत नहीं ना, पैसा ले हाथ। ठीक है, वही दादा के बगिया मिला, तुका देखउबे। ठीक है, ठीक है। ठीक है। मिलब। ए देवगन, देवगन, ए देवगन। हाँ। ए हियाँ आउबा, कब्बे बिजी है यार, सुनात नहीं है, बोलावत ही। का भा भाई, वीडियो देखत रहेन, अति कह दे यार। तुका कुछ पता है? का भाई? तोहार बाप तोहार जासूसी करत है। का बात करता है यार? नहीं विश्वास है? नहीं। नहीं विश्वास है तोका? नहीं यार, हमका नहीं विश्वास है। ठीक है, 100 रुपया के शर्त लगाओ, तुका दिखवा देबे हम। लगा लिया। ठीक है, चला। चला। ठीक है, तुका हम एक बंडल बीड़ी लाके देत ही, और ओका पियत रहे जब तक तोरे पिताजी आए ना जाए। का बात करता है? और का? पर यार भैया सुंदर परी लाया यार। ठीक है हो। ठीक है। ठीक है, जात ही लावे, चाप के प्या। जा लावा भैया। ए काका, ए काका, जानता हा? तोहार बेटवा टिपुल काढ़े बीड़ी पियत है। का बात करे यार? और का? आज तो बहुत मजा आवे वाली है। 100 उधर, 100 उधर, 200 कमाई होई गे। और सारे बाप बेटा में लड़ाई होई गे। आज देखे मजा आई गे। अरे, मारे सब एकदम से बर्बाद कर देहा तू, एका जान ले, एक बिस्सा भुइँ न देब तोका, एक बिस्सा। का बनाए रहे तू? तू का करता है? अपने बेटवा के जासूसी करता है? तोहे शर्म नहीं लगते? सही कहत हा। अगर शर्म आई होत ना, तोका ये दुनिया में आवे के मौका ना मिलत, जौन तू हमारी इज्जत उछालत हा। जा, जौन उखाड़े के उखाड़ ले हा, समझ्या? हाँ, हाँ। अच्छा, हियाँ आओ, हियाँ आओ। हाँ, बोला। तोका के कहिस कि हम तोहार जासूसी करत ही? उहे गोलुआ त कहिस है। अच्छा, ई बतावा, तू उसे शर्त वर्त तो नहीं लगाए है? हाँ, लगाए तो रहा। साला हमहू से लगाए रहा शर्तिया यार। का बात करता है बाबू? सही कहा। आवे दे गोलुआ तो बताई थे फिर, एका जान ले, आज दिखाई थे गोलुआ साले का। आवे दे गोलुआ तो बताई थे आज। चली देखी काका का रिएक्शन है हो। का हो काका? देखे अपने बेटवा करतूत? देखे? हम कहत रही ना। उठ पहले ते उठ। उठ तो बताई। का भा काका? नहीं, खड़ा हो पहले, खड़ा हो। का भा? उठ, खड़ा हो, हमारा पैसा निकाल। काहे का? तोहका मारत मारत ना लत्ता कइ देबे का, जान लिया। आई गए बाबू, ए? हाँ, तो कहाँ है ये? बाप बेटवा में साले झगड़ा लड़ाया और पैसा ले, हाँ? आका हो, इतना होशियार हो गया तू। उठ, खड़ा हो, भाग यहाँ से। कमीना है साला ही। भाग यहाँ से, उठ। मालिक, मालिक, माफ कर दा मालिक, गलती होइ गई मालिक, पैसा ले ला मालिक, उठ, मालिक, उठ, भाग, मालिक। आज के बाद हमरे घरे दिखाई ना। मालिक, भाग। गलती होइ गई, पैसा कर दा मालिक, उठ, भाग यहाँ से। पैसा ले ला मालिक। भाग, उठ।